यहाँ बिटिया केउ दियतै नाई है। और ये जवन बाटी घाव पे नून रगड़त ही। गाना गावत ही, गाड़ी लेबा कि दुनाली दहेज में। अबहीं तक भइया सोना और चानी जिउ जारे रहा, और अब गैस सिलेंडर। अब लड़की वाले जवन हैं, तोहरे पढ़ाई का सर्टिफिकेट नाहीं मंगिहैं, गैस सिलेंडर का सर्टिफिकेट मंगिहैं। कहिहैं देखी कई बेरी भराए हो तू। हम्मे तो पहिलवै पता रहा, ई जीवन हमार एकदम बेकार है। सब कुछ भइया नॉर्मल चलत रहा। जब हमार शादी के उमर भय, तब भइया एक से एक आपदा, वहर नोटबंदी, वहर लॉकडाउन, वहर सोना चानी आसमान छुइस, और यहर गैस सिलेंडर। ऊपर वाले, तुहसे हमार कौनो पर्सनल दुश्मनी है का? जवन दिन नाई तवन तवन दिन देखेन है हम यही उमर में। अब तो जीव डेराए लाग है, कौनो कौनो फ्रेंड रिक्वेस्ट आई जात है फेसबुकवा पे, तो जीव डेराए लागत है। यह डर लागत है, यह उ लागत है कि नारी के भेष में कौनो रछसवई होई। जिंदगी के यल लाग गा है। साइकिल के घंटी और फुलगियना के नौटंकी, ई दोनों समझ में नाई आवत है हमरे। हम्मे कहत ही फुलगियना कि तू मेहनत करतेउ नाई, कुछ करबो नाई कल्लू, तो तोहरे पास रुपया पैसा कहाँ से आई और तू अमीर कैसे हुअबो? अब भइया तोहरे ही लोग बताओ, अगर मेहनत करे सभे अमीर हुअत तो मजदूर तो आज सबसे बड़ा अमीर हुअत। के जाए समझावे वन्हे। और एक बात तो और है, जब मिलता है खाने को तो कौन जाए कमाने को। रोज गोबर फेंके ऐसे आवत रही, दीदार होई जात रहा वनके। मोहब्बत के दुश्मन खड़ूस, वकर बाप साला भैंसिए बेच दिया। अरे भगवान, तू हम्मे बनावत में दुख वाला फाइल अपलोड कर्यो, सुख वाला फैलिया का कर्यो? सुख वाला फैलिया लागत है अपलोड करे भुलाई गयो का? हम्मे तो बनायो है, हमार जोड़िया बनावे के भुलाई गयो का? अरे कल्लू, तू गजोधरा के मेहररुआ के काव कहि के आयो है? वका कहेन है तोहार करेजा काहे दुखात है? वका ते काव कहे है, चोली के पीछे काव है? अरे तो सारे नहीं के भौजाई लागत रही तो कहि दिहन तो काव तूर लिहन वनके? हुआँ लाठी चलत बा, गजोधर यहाँ है कहत है खून के नदी बही, खून के नदी। अब बप्पा तोहार हुआँ लाठी लइके तुहका हेरत हैं। अरे साला, हमार तो जिंदगी एकदम झंड है, केहू से मजाको करी थे तो बुरा मान जात ही। साला हमहीं एक ठो खराब है कि हमार सकलिया? ना हमार दुख साला खतम होत है और ना हम खतम होइत है। साला हमारे समझ में नहीं आता है हमने किसी का क्या बिगाड़ा है। अरे तो ऐसन बात वन्हे थोड़ी न कहे के रहा कि वो गुस्सा आई जाए, हैं? अब तू बताओ, कवन जरूरी रहा कहे के तुहे कि चोली के पीछे काव है? अरे सारे, हम तो मजाक मजाक में कहि दिहन, अब यहू कवे बुरा मान जइहैं, हम तो नाई जान पावत रहन। अरे कल्लू, गजोधर के, जौन गजोधर बाटे ना, लाठी लइके मार पूरा भांजत है, कहत है खून के नदी बही, खून के नदी। ऊपर से तोहार बप्पा तुहे हेरत बाटन लाठी लइके। साला आज लागत है हमार काले आए बाय, मार देते मरी वरी जाई तबो ठीक रहा, साला ना रहित ना बवाल हुअत। ई फुलगेनवा चक्कर में काव काव हुअत बा, हमरे कुछ समझे में नाई आवत बा। जा भइया देख के आओ काव हुअत बा, काव नाई हुअत है, नाई तो भाई हम घरा जाब नाई, नाई हमहीं काड़ा जाबे। यहीं रहो कल्लू, हम देख के आइत है, बताइत है कुलिया। बड़ी समस्या है यार, हम तो समझी नाई पाइत है। खाली इतने तो कहे रहन भौजी चोली के पीछे काव है, तो एमे भड़के वाली कौन बात रहा? और गजोधर काहे हमरे घरे लाठी लेके आए बाटे? भइया अबहीं घरे जाब नाई, नाई बप्पा हमार लाठी लिहे बाटे, तो हमहीं तूर दीहे दिए ही वहीं। अबहीं गए बा ये ढुरकुलिया, पता लगाए का आवे, का पोजीशन है तब जाई। और फुलगेनवो नाई आवत बा कि मुलाकात कइ लेई। नाई पता नाई आज हमरे जिंदगी का आखिरी दिन हुए कि रहबे कि नाई रहबे। कान कहाँ सार मरि गए ढुरकुलिया, अबहीं अइबो नाई करा। बड़ी समस्या है, यहू अरियस नाई कहूँ आवत बा, कहाँ मरि गए सार, अबहीं आए नाई हो। यहीं बैठ जाई भइया, नाई जाब, नाई तो घरा हमार बप्पा खुदे लाठी लेके हमार देहिया कुल हड्डिया बजाए दीहे हमार। का भय रे ढुरकुलिया, का भय, मामला कुछ शांत भय? अरे कैसो कैसो तो गइन है भइया, बहुत गुस्सान रहिन और कहिन आज मिल जइहैं कल्लू तो न छोड़ब नाई। तोहार बप्पो शांत भइन, गइन बजारे, और अबहीं घरे जायो ना, मामला अबहीं गरम बाय। हम चलित हई, जब बताइब तब आयो। अरे सारे तो बताओ कब आवे के है, कब नाई आवे के है, तब तो जात बाटे, कैसे बतइबे हम्मे? अरे हम अब फोन कइ देब तोहरे लगे। सार जौन असमंजस में हम्मे डार दिहिस ही, बड़ी बवाल है। का करी अब हम, जाई कि ना जाई, जाई कि ना जाई, कुछ समझ में नाई आवत बाय। भगवान किस कसूर की दी है मुझे सजा, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या। ये दुख काहे नहीं खत्म हो रहा है बे? बैगन। चली भइया, बचबचाइ जाए के परी घरे, नाहीं बप्पा हमार वैसे तूर दीहैं। फुलगेनवो नाहीं मिलिस, चलित बाटी अब घरे।